बंटवारा एक अटल सत्य है। हर परिवार में होत है, हर संपत्ति के बंटवारा होत है, आज नहीं तो कल होत है, होत है जरूर। बंटवारा कहीं महाभारत की तरह न हो, ऐसे पहिले ही घर के बड़े बुजुर्ग का माहौल का देखत हुए अगर भाई भाई में बात बनत है तो कौनो बात नाई ना, और अगर परिवार में बंटवारा की वजह से अशांति मची हुई है, एक दूसरे का केउ देखा ना चाहत हाँ, एक दूसरे का देखे उनका आँख फूटी जाती है, एक दूसरे के दुख में मदद ना करत हाँ, केवल नाम के लिए एक साथे हाँ, तो अपने जीते जी बंटवारा कइ देक चाही। नाही तो एक दिन आए कि धृतराष्ट्र की तरह ऐसे महाभारत का युद्ध होए और तू अंधा बन के अपने सामने अपने औलाद के पतन देखब्या। ऐसे पहिले पतन होए, महाभारत होए तोहरे घर में, अपने जियत जिंदगी बंटवारा कइ द्या।